कौआ है, सकल है या करिया हो, डरात है। ए मिस्त्री, होश में बोला, तोसी ज्यादा गोर ही, बता देते ही। देखा, हमका ज्यादा डटाबा त हम लौट जाब, बनौबे नहीं करब। अरे नहीं, नहीं, नहीं मिस्त्री। हाँ। ले का गिनी गिना है क्या है? कितना देता है? 5000। 5000? हाँ, भौजी तो हमरे कहीं। 5000 तू दे दे बाटे, हाँ? काहे इतना दिमाग खराब बाटे, हाँ? बहुत अपने मन को। दोपहर होइ गया, अबे सोते बाटे। अरे का बा? का भा नहीं, दिन निकल आई, अबे सोबे करबा तू? तो का करे जान तो? अपनो पंखा चला ले बाटे, आराम बिंदास सोत बाटे। हमार कूलर खराब बा, कब बनवउबे, हाँ? रात भर मसा काटत है हमरे। अरे तो ऐसन कहते तू का करे मारत क्या फिर? अब बोलत है तो का सुना जाए चाहिए, सुने हाँ? तो का करी? तो सोवत के क्यों सुनत है? हाँ, तू सोबे करबा 12 बजे तक ना, हमसे बहस ना कर, ठीक बा? चुप मार के हमार कूलर बनवाए द्या। तो ओकर लाई जाए के पड़े, कैसे लाई जाब अकेले? अब मूड़े पे लाद के लाई जा, और कैसे लाई जाबे? हाँ, मूड़े पे लाद के लाई जाए। चला, हमार मूड़ और ऊंच खाल हो जाए, बताओ क्या? बहुत नीक, मूड़ो पे ऊंच खाल हो जाए। हट्टे कट्टे शरीर के थबी ना लेहे बाटे। हाँ, तोरे वो कूलर उठावे ना लीने। ज्यादा हमसे बहस ना कर, चुप मार के कूलर हमार बनवा दे, ना इतना जोन दुई ठो मूड़े में बार बना, इहो बिन लेब हम। लेकिन मिस्त्री हियाँ ना, हियाँ घरे, ओकर दुकाने पे ले जाए के पड़े। हाँ, तो हम का कह दी, मिस्त्री के घरे बुलावा, दुकाने पे ले जा। हम ना ले जाब दुकाने। कैसे ना ले जाबे? ले जाबे कि नहीं? ना ले जाब। ना ले जाबे? ना, हम अकेला ना ले जाब। ना ले जाबे, हाँ? ना ले जाबे? मारा दे इतना, हम भैया से बता देब, हमका मारा तू। ठीक बा, भैया के लगे फोन करा, भैया से बतावा, हमहू बता देब। रोज बराती जात बाटे, पी के उल्टा थे रोज। रोज के दुई चार बोतल चढ़त बिया तोरे। हाँ, कहाँ पीते बताओ क्या? नाही, ओका सूंघत है ना, पीते रहता हूँ। उ तो तनिक नाचे बिना पी लीत बस तनिक के। हाँ, वो नाचे बिना पियत है। ज्यादा ना दिमाग ना खराब करे, जा मिस्त्री बुलाए के लेके आओ, घरे बनवावा हमार कूलर, अगर कूलर दुकान पे ना ले जाए के बताओ। चला ठीक है, जात है, लेकिन भैया से ना बताओ हम पीत हुई थे। हाँ, हमार कूलर बन जाए तो ना बताओ, मगर बताओ तो जरूर बताओ। फिर हम बनवाबो ना करत, जा। अच्छा ना बताओ। हाँ, बताओ जी। कूलरवा में बनवाए तो फिर देखी थे का होए। हाँ, तू बताओ तो हम बता देब, हमका मारा थी। तोका तो हम खून खून के ना बराबर कर देबियो, जान ले, चुप मार के निकल जाए दुकानी पे। बिगड़बू तो हम जाबो न करब, बता देता ही। अच्छा, हमार छोटका उहे जा, चला जा। हाँ, इतना प्यार से काबू जा। जात बाटे कि नहीं? आवा मिस्त्री, आवा। का हो भाईवा? हाँ। कौनी कौनी रास्ता लिया चलता है यार, यह खुजाटी, वह खुजाटी, यह बगिया, वह बगिया यार, ओकर सोझ रास्ता ही ना रही। कहाँ है तोहार घरा? अरे यार मिस्त्री, घरा अगवा है, काहे बिना किया होते जानता है? काहे बिना? जौने हमरे घाम न लागे ना, करिया हो जाब। वह निहा दिया कौआ है, सकल है या करिया हो डराता है। ए मिस्त्री, होश में बोला, तोसी ज्यादा गोर ही, बता देते ही। देखा, हमका ज्यादा टटाबा त हम लौट जाब, बनौबे नहीं करब। अरे नहीं, नहीं, नहीं मिस्त्री। हाँ, हमका टटाया, अगर जे टटा जान ले, अगर ओके बनौ रहत तो बिगाड़ देइत हम। नहीं मिस्त्री, बने ध्यान है, मारा। मारा जाते? उ नहीं मारा ना, मतलब गर्मी ज्यादा है ना। कहो तू मारो जाते यार राजू भाई। अच्छा मिस्त्री, बताओ, एमा कालीन? एमा? हाँ, ना ला देख ला कालीन है। हथवा डाल देख ले। अरे डलबे काहे डरात है यार? का बा, सांप उप तो ना ले है, तो पकड़े रास्ते में? अरे पगलई भैया, सांप ना बा यार, रिंच फाटा यार, डरा डरा डलता या हाथ या। और एक चीज। हाँ मिस्त्री। यहाँ घरे पहुँच जाब। हाँ। कूलर बनावे बिना। तो सबसे पहले हमका चाही ठंडा पानी, ठंडा पानी, ओकरे बाद बढ़िया से चाही रसगुल्ला। मिस्त्री हो? हाँ। कूलरवा में ठंडा पानी रहे और रसगुल्ला के मान ला ना आया है, उ लाए देब ना बिस्कुट। का हो? हाँ। मतलब हम लंठा ही कूलर के पानी पियब यार? ओमा एकदम साफ पानी डाली थी नलका का। अरे नलका के डाले तो गंधा आ जाता है, समझता है कि नहीं? पता है भाई, पानी वानी मिले कि ना, ना, ना चला। अरे मिले मिस्त्री, चलबे तो। हाँ, बता देता ही। आओ मिस्त्री, आइए आप। हाँ, ओकर हमहू देखत हई कूलर है यार, एसी थोड़ी ना बाटे। ये बनवा क्या? हाँ, तो हमार का समस्या है बतावा। ई पानी ना दे। अरे यार, का नलका या पानी दे? अरे मिस्त्री, नलका ना, मोटरिया पानी ना दे। अच्छा, ये हमार जोन मोटरिया लाग गया, वो पानी ना दे। हाँ। अच्छा। और करंटो मारत। करंट मारत है? हाँ। अरे टेंशन ना ला, टेस्टर लइके आई, वहीं सोझियाइ देइत है यार। चला ठीक है, तू बनवा, हम जाई अपनी भौजी के भेज दी। काहे का? तोरे भौजी बनवइहैं का सथवा यार? अरे बनवइहैं ना। हाँ। उन्हें कूलरवा यार रहिए तो अपने मन से अच्छा से बनवा ली। अच्छा, अच्छा कहो। हाँ। एक बात ही बतावा, तोहरे भौजी मोट टाँट हियाँ का? कैसे तू जानता है? अरे, हमार एक्सपीरियंस है यार, असल में कूलर देख के बता देत कि मेहरारू कैसे बा। अब देखा, जैसे एक ही कूलर चला है, ऐसे पातर के सुराही अस ना। हाँ, चला। हाँ, तो ऊ कूलर जेकरे पास रहत, जान ल्या, ओकर मेहरारू एकदम तीड़ी अस रहत। काहे का कि जैसे मान ल्या, ऊ हवा कम देत, अगर ऊ चलाए दीस, तो ओका थाम ले, और अगर बड़ा कूलर लगा दीस, तो उड़िए भर्र से। तो हिसाब से जान दे, तोरे भौजी मोट टाँट हियाँ, एकदम दमदार कूलर है। चला ठीक है, हम सोचे हो कोनो बात ना है। नहीं राजू, कवन बात रहे चला यार। खोला वाला हम भेजा देखी ना। बिल्कुल, यह देखा, हम तुरंत इनका उखाड़। करंटवा ना चेक कर ले, हाँ। अरे तो यार, ई बताओ, बगैर करंटवा चेक कइ करे तोहका देबे हम? ठीक है। और जब करंट ही ना जाए तो चले कैसे यार? नहीं, करंटवा ना मारे यार। अच्छा, यस कहा करंट ना मारे चाही, कहा ता करंटवा चेक कर ले है। तू यार, हम पगलवा दे मिस्त्री, हम भेजा थे भौजी के। मतलब हमका पागल अब बनावत है यार तू। अरे यार, पागल ना बनावत है, जौन तोका बीमारी बताओ, जो सही करे तू। हाँ, हम सही करत ही, तू जा। आइए मिस्त्री। हाँ, आई गया ही। का मिस्त्री, बहुत ध्यान से लखत बाटे? अरे, ध्यान से लखत ही, असल में हमार बतिया सही होई गई ना। कौन बात? बैठ जात बतलाई। का दिक्कतिया है हमा? अरे, एमन दिक्कत बहुत बा। का का बताई, पूरा एक ओर जो पुर्जा खोल रहा हुआ तो समझ में आए। अरे, हम कहा त दिक्कतिया बताऊ, जौन हिसाब से, वही हिसाब से खोलब। अब पूरा पुर्जा खोल देब भाई, वही हिसाब से बनवाई थोड़ी दे पाऊबू। नाई बनवाई, जितना लागे उतना देब। असल में ना, रात भर मसा काटन, नींद ना पूरी होत और दिन में नींद आवत है, और जै दिन में सोई जाई ना, हमरे बूढ़ा बहुत चरचरात हिन। बूढ़ा चरचरात ही, काहे का करंट उरंट चलत का उनके अंदर? अरे, करंटो उनके आगे फेल बा, इतना बोलत हिन। अच्छा, बोलत ही। हाँ। अब देखा, हमका कमी है बताया, ये जौन आप पानी नहीं देता, वो करंट मारत है। हाँ, ये दो चीज ज्यादा दिक्कत देत है, और कब कब हवा कम देत है। इतना बड़ा पंखा ली नहीं, तब हमरे शरीर ना बेधत। अरे, अब वह बात करो, इतना बड़ा पंखा तोरे शरीर में बेधबई नाई करत। हवा कम दे लागत ना। अच्छा, कंडेंसर में दिक्कत होए। हाँ, कोनो दिक्कत बा तबे। हवा उ जब लाए रहे ना, जान ले, इतना तेज चलत रहा ना, इतना तेज चलत रहा, कहा जिन कुछ। हाँ, पड़ोसी जौन आटे हवा लाई लेत रहन होइए। हाँ, ये तो बात सही कहे। हमरे बूढ़ा ना खिड़की खोल के इस हवा लाई लेत रहन ही। अरे राम, चलो ठीक है, हम बना देत ही। बहरहाल, और एक समस्या है हमा बा। अब कौन समस्या बा? हमा तो मूस मरा बा। अरे, मैं छोटका उ जौन बाटेन, लइ जाए के अपने कमरा में लगा ले रहे ने, लगा ना ले, मतलब रख ले रहे ने, कहे बनवा दे, बनवा दे, बनवा दे, बनवा दे, ना बनवावत रहे ने। अब हमसे झूठ बोल रहे, हम दुकाने पहुंचा दी नहीं। अच्छा। तो हम तो गए उनके कमरों में देखे, तो देखे तो वहीं रखा रहता। आज उनका मार पीट के भेजे तो आपका लिया के आए ने। हाँ। अब मुसवा अब साफ कर देना, कोनो बात ना। देखा, हम हियाँ कूलर बनावे आए, हियाँ जो ना घर के साफ सफाई, मूस साफ करे ना आए। देखा, कूलरे के अंदर जौन कमी रहे, ओका बनउबा, और जौन नुकसान फायदा रहे, ओका तोहार जिम्मेदारी है देखे के ना। चलो ठीक है, पैसे थोड़ा ज्यादा पड़ गए, बना देते हैं मूस बांध के। हाँ रे, कितना ज्यादा पड़े तब वो पैसा बहुत ज्यादा जिन बताए, असल में गर्मी बहुत ज्यादा पड़त बा। बहुत ज्यादा ही गंदा था, एक किनारे इसे लगा देते हैं। अरे, ये हवा दे तो और गंदा है। अरे। ऐसन करा ना, हाँ। ऐसे कूलर घुमाए के वहीं झटक दिया। हाँ, बात तो सही कहती है। एक अब साला सड़ गया है, अगला ना भचभचाई गया। अरे, ऐसे ना बोला, मन खराब हो जाए हमार। अरे, तो हाँ, मन खराब हो गया, हियाँ जाओ ना, मन हमार खराब हो गया बात है। अच्छा, कितने देर लागे मिस्त्री एमन बने में? अरे, बहुत टाइम ना लागे। बहुत टाइम ना लागे? हाँ, जल्दी बनाओ ले, काहे गर्मी बहुत ज्यादा पड़ते बा ना, तुरंत एक चलाए फोनो लेब हम। अरे यार, तुरंत देखा। कै रुपये लागे बनवइये एकर? हाँ? कै रुपये लेबे बनवइये एकर? 500 रुपये। कितना? 500 रुपये। 500 रुपये एक कूलर के बनवाई? तो का हुआ जौन आटे, तू पंखा बनवावत या का, ई कूलर रहा भैया, एमा जौन आटे एक से एक सामान लागत है, ऐसे ना ठंडी हवा देत। अरे कौन सामान लेके आया बाटे, सब सामान यही में बा, तू 500 रुपये फालतू बनवाई लेत बाटे। अरे जितने की लकड़ी ना, उससे ज्यादा चिरवाई हमका देक पड़े। अरे तो एकर रिपेयर करत ही, मान लो सामान ना लगावत ही, रिपेयर करत ही, साफ सफाई करबे तो का पैसा ना लागे का ओमा? अरे ओमन का साफ सफाई करे के बाटे? 500 रुपया ना देब, 250 रुपया देब हम। देखा रहे दे, हम बनौबे न करब। अच्छा बना दे, 500 रुपया लइ ले हा। हाँ। मगर 400 देब, 500 ना देब, 100 रुपया ठंडा मंगाउब हम। चाहे जौन मंगाओ, एक काम करा, तू जा सका, तू जा कुछ देर तो हम स्थिर मन से बनाई देबे, नहीं तो हम बनाई ना पाउब। हम जाब ना, ऐसे सब खाते ना, कोनो सामान खोल के निकाल के ले चला जाबे तो का करब? फिर हम ही बैठी रहब, बोलब ना, वैसे हम बोलबो ना करे ज्यादा। मतलब हम चोर लागत है, एक काम करा, बस धरा, हटा, बनाओ, बनाओ। अरे नहीं, चोर ना है, मतलब बना दे, हमके का पता। हाँ, तो निकला फिर हियाँ से। बरबरातिया। तुम मिस्त्री है कि खड़ूस है यहाँ? ऐसे हमका धुतकारत बाड़ा, हम अपने घर से तो चली जाई। दिहाड़ी काट ले, जाते हुए अपने छोटका को भेज दे। का दिन कौन मिस्त्री लिया के आए बाटे। 500 रुपये से हमसे मतलब आ जाए, दिहाड़ी काट ले ही जाए तो। छोटकऊ। का बा भौजी? जाते हैं आमे बगिया में हम। तो का करी? कूलरो बना लेना मिस्त्रिया। हाँ, हाँ। तो ओकर तदई देहा। ठीक है, दे देबे। वही परसी बा। ठीक है। देख ला भैया, हवा हवा देता, छू, देख ला करंट ना मारे। ठीक? ठीक है मिस्त्री। हाँ। ले का गिनी गिना है ये है। कितना देता है? 5000। 5000? हाँ भौजी, तो हमरे कहीं। अरे यार राजू, अब का बताई, हमका लागत गोटी पार्टी भेटाइए का। चला कौनो बात ना है ना, बाकी हो ज्यादा रही चली जाए, जानता है। चला ठीक है फिर ना। हाँ, एक आप चेक चुक कैले, अब हम चलते हैं। चला ठीक है, कौनो कमी रहे फिर बोलवाओ। अरे तुरंत दौड़त आओ राजू, हमका दिक्कत ना आए। चला कम से कम भौजी के हमरे कूलर बन गया, अब हमका बोलिए ना, ना मंगिए। ले जी, एक सीधा उनके कमरवा में लगाए दी, जोने आवे बगिया से घूम के हवा ले सीधा। चल। का तई छोटकऊ? का भौजी? हेमन पैसा रखे रहे हम। का होइया? कूलरवा वाले के दिन बनवाइया मिस्त्री का। और कितना देहा? 5000। 5000? तो इंत का वो पाँच? हम 500 रुपया कहे थे का, हम 5000 तू दे दे बाटे, हाँ? काहे इतना दिमाग खराब बाटे, हाँ? बहुत अपने मन के होई गया बाटे, कमा धमा के एको रुपया ना कहा, जो रहे घर के धन वो गंवा जा तू, हाँ? भौजी, एक बात बताई, अपने कहू ऐसे पाँच दे द्या। अरे, इतना कहे तो 5 रुपये होत है, 5 रुपये दे होते तो जाने तो लायक के है तू। हाँ, तो इतना तो मुँह चला, तो ऐसे मुँह न बोल दे हो तू का। अब हमारा गलती दे, तू कामो करे, तू ऊपर से मारती हुआ। अब चुप मार के घरे से निकल जा, बता देते ही, जब मिस्त्री से पैसा लेके तबे आया हियाँ। भाई, मिस्त्री लौटाए ना हो। कैसे ना लौटाए? देख, जब दे दे तब ले ली तो उसे मांग लगे तो 500 रुपया देख रहा, 5000 ना देख रहा। हमरे भौजी 500 रुपया कह रहे देगा। हम गाँव में कतौ न जाबे। आए, कहाँ मुंजा डोर, पहले निकला घरे से, चुप मार के देख, मिस्त्री से लेके आया, पैसा बता देते ही हम। इस दिमाग इनके ना काम करत।